हे मंगरू भैया, हे मंगरू भैया। हाँ, हाँ, बताओ। दलालवा सर्वे ऑफिसर बन गवा। का कहो? हाँ। जे दुइ दिन पहिले हमसे उधार लेत रहे ते सर्वे ऑफिसर बनि गए? हाँ, हाँ। अरे भैया लोग सुनो, लाइन लगाए लेओ, सरकार के बड़ा सर्वे चल रहा है। और जे कहे भैया सुनो, रजिस्टर में नाम ना रही भैया, फायदा से उठाए ना पाई, समझेउ? सके बाद में जौन है हम्मे कहेउ ना, और हम जाइथे बताए अपने रास्ता। ए भैया, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। हाँ, हाँ भैया। अरे हियाँ आओ। हाँ। हे भैया, हाँ। पहले घर देखाओ और सवाल पूछो बाद में, समझेउ? अच्छा। हाँ, पहले घर देखाओ। तो तू का देखबो? हे भैया, आय? टीवी, पंखा, कूलर और भैंस। और भैंसो गिनबो? हाँ, सबके गिनती है। अच्छा। हाँ, जानेउ नाही, सरकारी काम में मच्छरो तलुक नहीं छूटत है भैया। हाँ। अच्छा। हाँ। जानेउ ना मंगरू भैया। का? टीवी ले जा, पड़ोसी घर वा लुकवाइ देउ। अच्छा। नहीं लल्लन सब गिन लिया है। सही? हाँ, हमार विचार खाली ना जात है, उल्टा भले पड़ जाए। हाँ। हाँ। तब जाइत है। ए भैया, आय? हम अत्ता समझाए जाइत है, समझेउ? अच्छा। हाँ। जाओ, जाओ। जुगाड़ू, टीविया तो मंगरू का है, तो वानी घर में काहे रखत हो? मारिस बर्बाद कइ दिस। जहाँ जुगाड़ू पहुँच जात हैं, तहाँ राज 5 मिनट से ज्यादा टिकत नाहीं है। हियाँ सबे लड़ो और गवा। ए भैया, चलो देखिए वैसे का हानि का लाभ है, चलो। चलो। दौड़ो। ए साहेब, ए साहेब, अरे हे, रुको, रुको, रुको। अरे तनी हमारो नाम दर्ज कर दो रजिस्टर में। लाइन लगाओ, लाइन लगाओ। लाइन, लाइन लगाओ। भैया, बड़ा ये है। हाँ, लाइन लगाओ कि नाम कोई छूटे ही ना। बताओ, सर्वे के बारे में बताओ का। अरे, नाम छूट जाई तो फायदा ही ना पाई हो। और का? का हो भैया? हाँ। ई कौन सर्वे चलत है? अरे, हम विशेष अधिकारी होई। विशेष अधिकारी? हाँ, डीएम ऑफिसर से आए हैं। तनी आपन आईडी कार्ड दिखाओ। अरे, आईडी कार्ड तो देखाइबे करब, पहले चलो चाय नाश्ता पानी हो जाए भैया। ए, हियाँ आओ। आज कोई बड़ा खेल पकड़ा जाई। लागत तो है। अच्छा, तो वैसे का का मिली? अरे, बहुत फायदा मिली। अरे, वो सब छोड़ो। हाँ। पहले पहचान पत्र दिखाओ। पहचान पत्र? हाँ, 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 आईडी। ये तो है, ये है मेरे पास, काहे परेशान हो? दिखाओ। क्या भैया, पैसे जेबवे में रहा। लागत है पहचान पत्रो मालिक के साथ छोड़ दिए। हैं? आज के नवा नियम, पहले सर्वे और भैया बाद में आईडी, समझेउ? ई कवन नियम होए? अरे, सरकार के नवा नियम निकरा है। इनका ई रोज के नियम है, बस पकड़ा जाए के डर ना बदली। अरे भैया। हाँ भैया। ए, सर्वे फॉर्म दिखाओ। Survey form? हाँ। पुराना फाइल। हाँ, पुराना फाइल? अरे वही, वही। ये ही तो है, ये है मेरे पास। ये देखिए। तो देखी तो। ये देखो, देखो भैया। आय, तो दुकानी के हिसाब लिखा है। ए, हम तो जाने ना मनो सरकारी कागज हुआ है। है भाई साहब, जाने नाही। आय? जाने नाही, सरकारी जौन है काम में हिसाब किताब ज्यादा होता है। हाँ। किराना स्टोर का हिसाब देखाइबो? अरे सरकारी हिसाब किताब है भैया, ये हम तो सब सामान आवत है। के हो भैया, सही सही बताओ। दुकानी के हिसाबे रसीद लिहा ई, सही बताओ सही। ए सर जी, बताओ, हाँ? बताई, ये तो कल हमरे साथ बैठा ताश खेलत रहे। पकड़े रहा, पकड़े रहा, छोड़े ना। और उनका नाम है लल्लन। बताओ, बताओ। पीट, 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 पीट। हाँ। ए भैया, ए भैया, ए भैया, ए सुनो, ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया, हमें माफ कर देउ। अब दोबारा हम सरकारी ऑफिसर ना बनबे, अधिकारी ना बनबे, वैसे हम देही भर जइया होइगा दादा, जाए। भाग, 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 भाग। ओ जुगाड़ू, हियाँ, हियाँ, हियाँ। बताओ भैया, कहाँ आयो, बता दियो ना, अब्बे लूट लेके चला जा। ए भैया, ई तेंदुआ गाँव होए? ना, तेंदुआ ना हो, तेंदुआ आ गया है। ए, तब तो गलत गाँव में चला आएन। गलत गाँव चला आयो, लेकिन हमें सबके लिए भला होएगा भैया। हाँ, भैया सुनो। हाँ। हैं? साहेब के बात ध्यान। ऊपर कब्बो भरोसा ना करो, जे अफसर बन के आवे, हाँ। तेहके पहले आईडी कार्ड चेक करो। पहले परिचय। पहले परिचय पत्र, ठीक है? ओके बाद तुनका आपन ओरिजिनल कागज दिहो, नहीं तो ऐसे कहियो ना कहियो फ्रॉड होइ जाई। अब्बे तो लूट लेके चला जात सबका। चलो भैया, हम जाइत है दूसरे गाँव में यहाँ। चलो हो भैया, चलो। इनका लोग का चलो भैया, चलो।